का रे चिंटुआ? हाँ चाचा। आज सबेरे से बोहनी ना भई है। हाँ। चलते देखते हैं पंडितवा, चलते लूट ले। चला, हमने देर कथा के। सुन, सुन, पहले सुन। हम निकाल तुरंत असलहा लगाई के तुरंत कहीं ले ले तो। ठीक है। हाँ, तो जरा जी। ठीक है। हाँ। ए, पंडित, खड़ी करा, खड़ी करा। हाँ भाई जी। जितना ले आ, कुल निकाल दो तो। पहले भाई ये का हटा दीजिए। एका हटा ले, हमरे डर लागत बा। हटा दे, जवन कुछ ले, तुरंत निकाल अरे, हम कुल दे दिए भाई, ये गाड़िए उड़िए कुल छोड़ दिए, जौन पैसो ले, कुल दे दिए मोर भाई, ये एका हटा ले, बहुत डर लागत बा। तोहई सब देखे, तोहर सब सकलिए देखे, डर लागत भाई। हटा ले भाई, मोर भाई, पेटोक लगा, हटा ले, कुल दे दिए भाई। बियाह कराए के आवत ही, 1500 रुपये पाए भाई, रतिये भाई, आँख एक्कौ दुआ झापी नाइन भाई, श्लोक बाचत बाचत सारी रात जागा ही, ओकरे बाद ये 1500 रुपये है ये पाए है भाई, ये तोहार मन का ले ले, गाड़ियो ले ले, कुल ले ले भाई, हमार जियरा छोड़ दे, हमें जाए दे। ले ले के देबा? अरे दे देब राजू, अब तो रोकाए यहाँ देबे के रह, लेकिन हमार बतिये सुन ले भाई, ये ऑर्केस्ट्रा करिहें, सब लाखों रुपये खर्च कर देइहें, वही लड़कियन के ऊपर ऐसे लोका देइहें गड्डिये 500-500 के, लेकिन पंडित एक देवे दे भाई, ये खजुआवे लागत है, जानता है, एक्कौ रुपये पंडित एक देवे दे निकरत ना है। दुनिया सगरा जिन बताओ ना, दुनिया उड़ाई दे धमाके का जान ला। अरे भाई, ये उड़वाए दिए, उड़वाए का करे देबा, हम तो कुल राज चप्पल उप्पल कुल अपन दे दिए, वो इसे छूटे चला जाबे। लेकिन सुन लेता हमरा बतिये बा, गाड़ी पचासन कइ देत हैं, गाड़ी पचासन कइ दे, भले एक जने जाए, लेकिन देखावे बदे आपन शहंशाही पचासन बोलेरो लाइन से जात ही। अब जानता है, पंडित के बदे गाड़ी कल लाए लिया गया, ये हो एक पैसे ना मिल लिया गया। बाजा, ओकर बाद डीजे, डीजे पे नाचे लगे हैं, वही ऐसे लुटे हैं। लेकिन पंडिते का नाव परजा और जो कहत देख ना एक रहत भाई ये हो। खाना पीने में पचासन किस्म की सब्जी बन जाए, कुल हो जाए, लेकिन खाली है पंडितन की जब देख पड़े तब गाड़ी ये फाटे भाई ये हो। हम तो कुल दे ही देबे तोहें। कहानी अगर खतम भई तो निकारा तुरंत। अरे हम कुल दे देब राजू, उतर गया तो ही तो रही है, उतर गया तो। अच्छा ही बताओ भाई, ये कितना दिन से करता है? हमरे आजा परदादा पुरनिया बात ये करत चलावत हैं। अच्छा, इतना दिन सब करत हैं का, एक तो ईंटे धाई पे आएन? एक ही अद्धा ना धाई पे आएन भैया। और तू कुछ धरा इतना दिन से करता है? हमारे कुछ ना कह पाए। अच्छा, तब का करे, ये का कुल करता है? और तोहार लड़के एक डकैती देखिए, कहो राजू सुधर गया जाता, राजू मेहनत करता, मजूरी करता, तब 400-500 रुपये रोज मिले, सकून से खाता ना है, दिए रहे के धकर धकर करते रहे। पुलिस ने आ जाए, चैन से सोवत न होगा राजू तू चल। हाँ पंडित सही कहत है, ए चिंटू चल, चल। चैन से सोवत न होबे। नहीं गुरु, आज के बाद अभी कुल काम न कर, सही कहत है गुरु महाराज, एकदम दिमाग हमार खोल दिया। कायदे हम एक कुल फेंक देता ही। फेंक दिए। एकदम फेंक देता ही। मेहनत मजूरी के करबा भैया, सकून से खाबा, लड़के बच्चा सुखी रहिए, लड़के बच्चा के मेहनत के पढ़ाउबा, आगे बढ़िए। का राजू सोचत आ सब डकैती ये करी? कहो पंडित जी। हाँ भाई। जवन इतना दिन तक पपवा होई, वो कैसे मिटे? अरे राजू, भगवान के नाम लेबा, पूजा पाठ करबा, कुल दूर हो जाए धीरे धीरे। गुरु महाराज। हाँ। गलती क्षमा करा। हाँ। तोहार पैर पकड़त ही। हाँ। अब हमका जवन बिहान आज कथा सुनाई दे। भाई, ये बिहान तोहे कथा ना सुनाई पे, अब तू कथा जा, मजूरी करा, खटा, ओसी जौन पैसे पाउआ, वही कथा सामान ले लिया, हम कथा तोहे सुना देब, हमें एक दक्षिणा जिन दिए, लेकिन तोहरे डकैती के पैसे से हम कथा ना सुनाए भाई ये। नहीं पंडित जी, एकदम बहुत सही किया, एकदम दिमाग हमार खोल दिया। आज के बाद हम डकैती न करब, कान पकड़त ही, कमाई से पैसा इकट्ठा करब, तब आपको बलाई पूजा सुनाई दी। ठीक बा, हम जाए। ठीक है, आवा चला। ठीक बा, हम जाए। चला। जाए है। अब हाँ गुरु जाओ, प्रणाम गुरु। लेबे? नहीं, नहीं गुरु, बस, बस, खोल दिया, एकदम दिमाग खोल दिया हमार।